मिच मिच खाना बनावत बाटा, पेट में एकदम से चूहा हिलोर मारत बाटे। एकदम से बुढ़ऊ, एकदम से तू हमें भूज के धई देता बाटा, जौने को भूजे के नाई चाही तवने मेर भूज के धई देता बाटा। न टाइम पे खाना बनाए के दे पावता बाटा, न पानी देता बाटा। एकदम से हमार गलवा चिचुक जाता बाय, फूलल फूलल गाल। हमर फूलल फूलल गाल पचकैला, ई जवानी रजऊ माटी में मिलैला। अरे ये बूढ़ा, अपने जवन जवानी में कैलू, कैबे कैलू, या बुढ़पवा पे तनी बनाई लिए तूने। पुण्य कमाए लहो बूढ़ा, बहुत पाप कस धइल बाटू है अपने मर्दा के सथवा। का बताई भैया लोगन, जब से अन्हे हम बियाह गवन के लइके आयल बाटी, तब से हमार बनावत खियावत जिंदगी बीत जात बाय। अब्बा जा बुढ़ऊ ने ज्यादा बोलबा ना त हमें जानत बाटा कि नाई, ऊपर चढ़ी बैठबे। मने तू ही रोज बनावत है मालूम पड़ता बाय। जन हो तीन ठी नानी लोगनी बाटी नी, वन्हे नाई बनौती नी, वन्हे त बनावे नी। आज सरसों काटे चली गई नी कुली, त नाई बनाए पावत बाटा। ओकरे पहिलवा त जब तक नाई कुली आइल रहनी, हम ही बनाई बनाई खियावत रहनी। जब से कुली आईनी हमारे तीनों पतोह, हमारे चूल्ह छूटली। लेकिन त बूढ़ा एक दिन अगर उन्हें काम करे गई है नी, नाई कहलू कि बनाए के ले जाई, उन्हें के खेतवा दे आई, इतना जूनी होई गयल, फिर उलाई के हमें चूल्ही में बैठाई देहलू। उन्हने बेचारी 5 बीघा सरसों काटत काटत हमार तीनों पतोहा झुराई गईली होइहैं। तोहरे मारे नाई, अपने पतोहा के मारे बनावत बाटी बूढ़ा, जान लिया। अब का करी बूढ़ा? ए बुढ़वा, आजकल तोर बड़ा लपर लपर पतोहियन खातिर जबान चले लागल बा, कैचिन की नाही। लगत बा तोर मरम्मत बहुत बढ़िया से करे के परी। पहिले झट से अटवा गूंथ के रोटिया फट से बनाई के दे, हमें बड़े तेज से भूख लागल बा। हथवा गोड़वा में जैसे तोहरे लकवा मार दिहे बा, नाई कह पावत बाटा, जरी संघरी गल बा तोहर हथवा। ए बूढ़ा, तब तो तोहरो हथवा गोड़वा में लकवा मार दियल होई। ज्यादा अब मत बोला, अगर यह पहिले से बोलले होई तो आज इतना नाई हमरे कपारे पे बैठतू तू। का बताई, सारा गलतिया दोसवा हमरा बाय, हम ही तुहे अपने कपरा पे चढ़ाई के बैठवले बाटी, लेकिन ते अब नाई बैठाइबे तुहे, अब तोहार भूत हम ही उतारबे। अरे मोरे बहिनी, बहिनी, ई बुढ़ावा भीगी बिल्ली से शेर कैसे बनी गयल? आज जवन दहाड़त बाय, नहीं त एक दाई डांटी बुढ़वा के सिट्टी पिट्टी गुल होई जाती रहली है। ए बूढ़ा, हम कमजोर अमजोर मत समझा, कमजोर नाई बाटी। हाँ, तोहरे के नाई हमरो नंगई करे आवाला, लेकिन हम नंगई पे नाई उतारू बाटी तोहरे के नाई, जितनी नंगिन तू हऊ। करम हमार फूट गयल, अब का बताई, अब तो बीत बिताई गइल बाय। तू मेहरारू हो, मेहरारू के नाम पे कलंक बाटू। मने हम इतना दुब्बर पातर होई के इतना पुरनिया होई गइनी लुजलुजवा, आ हमसे आटा सनवावत हऊ, खाना बनवावत हऊ, आ अपना जवन टंगरी पसार के पलंगी पे बैठली बाटू। ए बुढ़ावा, एकर का मतलब बाय? तोर थोड़ी इज्जत जोगावत बाटी, नाई बोलत बाटी, त कपारे पे हमरे ना बैठे के कोशिश करे। कहाँ गइल चंपवा चमेलिया? हाय घरे का चंपवा चमेलिया? उ हमरे बाबा के सबक सिखावे भर के बा चंपवा चमेलिया। अरे मोरे बहिनी लोगन, ई आज कैसे मोटकनवा भतरा काटी मोरे नौवा लइके बलावती बाय। इहे बुढ़ंचिया बड़की जिज्जी हमनन के ऊपर एतना ही अत्याचार करती बाय, कहले जा तन्हे खेतवा, अब्बे हम बनाई के लइके आवत बाटी, आ देखती बाटू, एतना जूनी होई गई, आ अपने पलंगी पे पसर के बैठली बाय, आ बाबा से खाना बनवावती बाय। अरे ई कमीनाई बाय, बुढ़ंचिया बड़ी रंगबाजी बाय, एकर रंगबाजी छड़ावे के बाय बड़की जिज्जी, एकरे खातिर तैयार होई जाई अबे। हाँ बच्चा लोगन, नीक करत बाटा, जब से तोहर लोगन खेते गयल बाटा, तब से ही हमें टॉर्चर करती बाय, परेशान पे परेशान करती बाय, हमें गरियावती बाय है बुढ़ंचिया। अरे बहिनी, ई तो घरा भर का ससुरा पतोहिया एक होई गई ने। अब देखा कुली हमार काव करे ने। लवंडी बन के घरे बैठबू, काजर टिकुली चमकौआ लगाई के लवंडा निहरबू। बाबा नाई नीक लागत बाटे, खेते बारी नाई जाए के मन करत। तोहर गोरी बदनिया कम हिला ले, गुलरी का फूल भइली बाटू। जेतने बुढ़ाती हिन हमार बड़की जिज्जी, एतने ही गुलरी का फूल होती बाटी नी। अब तो हमार बड़की जिज्जी भूखी पियासी के मारे दिमाग काम नाई करत बाय, मन करत बाय हुमिच दिए दुई चार लाते। हमही से कुलिन कहत बाटा, हमार मुँह बाझे लागल बा पियासी के मारे, बोली नाई निकरत बाय, नहीं तो उधर के बुढ़ंचिया के ने बोली सुड़ाई दिही होइत। अबहिन बुढ़ंचिया मुँहा बाय बाय टुकुर टुकुर निहारत का बाटी, जो चुल्हिया में भिड़ाए जो फटाक से अटवा सान के, आ जल्दी से पहिले हमने इनके खाना ला धरू, एकदम भूखी के मारे हमने इनका दिमाग काम नाई करत बाय, चक्कर चौन है आवत बाय। अरे बुढ़िया गई होती खेतवा में, जब सरसोईया कटले होती ने, तब मालूम परल होते। ऊपर से ललकी दखिनाही केतना फगुनहटी बहती बाय, वही फगुनहटी में कुन्ही ने झुराई गईली, पटपटाई गईली। अब बुढ़ंचिया देखती बाटू, अबहिन पलंगी पर से नाई उतरती बाय, कुन्ही ने पकड़ा टंगरी, टंगरी पकड़ के घिर्रावा खटिया पर से नीचे करता, अब तो का चला हमने बैठल जाई। अब दलिद्दर उनका बिटिया लोगन, हेलवाइन का बिटिया, भिखमंगा उनका बिटिया लोगन, तोहार लोगन के कौने बाती बियाह के ले आयल बाटी, बनाए बनाए खियावे खातिर? बैठा अब मुँह बाय बाय गोरे, अब बनाए के खियाई हमें। ए बूढ़ा, हम तुहे कौने बदे लियाई के आल रहनी है? हमहू तुहे इहे बदे लियाई के आल रहनी है कि चलबू तनी दुई रोटी बनाए के पोए के खियैबू? पत्नी धर्म त कहियो निभइबे नाई कइलू है। अरे कम से कम सासु धर्म निभाई लिहे होतू। छोड़ भतार काटी, छोड़, छोड़ मोर गोड़वा। हे देखि ला भतार काटी, पकड़ के मोर गोड़वा कैसे हींचति बाय। हींच दखिनाही, नहीं हींच पाता हम्मे बताओ। अब कहे हथवा से पकड़ के हींच देबो, गोड़वा वोड़वा उखरी जाई, कहीं जहू लायक नाई बची बुढ़ंचिया। कैसे हमार बड़की जिज्जी नाई उतरी बुढ़ंचिया, तना बहिन बाय हमरे अंदरवा ताकत जान के बुढ़ंचिया के घिसराई देई। अरे ये बड़की जिज्जी, ई का खाई ले हो बुढ़ंचिया, इतनी गहुड़ी भइली बाय, जैसे लागति बा पाथर है पाथर। तू नाई देखतू दखिनहा जिज्जी, बुढ़ंचिया के मुड़वारी से कहियो काजू बादाम खतम होवे पावाला? च्यवनप्राश चलाला, काजू बादाम चलाला, त कहाँ से जुमुस तनको खाई बुढ़िया? हाँ बच्चा लोगन, सही कहत बाटा, तीनों बेटवन का कमाई अपने ऊपर त खर्च करती बाय, कुली अपना खाए खाए त बैठ जाती बाय। बताइब बुढ़ऊ तुहे, हरदम नाई तोहर तीनों पतोहिया तुहे बचावे खातिर रहिए, रतिया के तुहे बताइब, नहीं दुई चार लात दई के तुहे सोझ कइ देहनी ने, त हमरो नाई चंपा चमेली। अरे बुढ़ंचो, तोहार नउवे पता न कान के चंपा चमेली धई देहले, तोहार नाम त चंपा चमेली रखही के नाई चाहत रहले, न त कउनो महक बाय, न त कउनो सूरती बाय। बहुत बढ़िया दखिनाही, बहुत बढ़िया, चाबस। हे देखी लिया, जब देखा तब महारानीन की नाई टीम टाम सज बज के पलंग तोरी। एकर का मतलब बाय? पतोहिन आई गईन त पतोहिन के ऊपर कुल खेत बारी छोड़ी दे। हाय रे मोरे मैया, हाय रे मोरे दादा, कमरिया कुली तोरी देहनी। अरे बुढ़वा, अरे बुढ़ंचवा, काहे नाई कुछ बोलत बाटे? तोरे मेहररुआ के साथे कुली एतना अत्याचार करती बाटिन तोरे अखिया के समनवा, कैसे त देख ले जात बाटे बुढ़वा। कुल देख ले जाब बूढ़ा, कम नाई तू हमरे सथवा अत्याचार कइले बाटू, बहुत तुहू हमरे सथवा अत्याचार कइलू, कुल कई के सही लेहनी, हमहू देख लेहनी है। अरे हमरे बूढ़ा, तनको तोहरे खातिर हमरे अंदरवा ने दरदी मरदी नाई बाय, करजवा के हमरे पाथर बनाई दिहे उ पाथर। जवन हमार तीनों पतोहिया करत ही, तवन नीक करत ही बाटिन। हमार तीनों पतोहिया बेचारी एतना मेहनत खेते से कइके आवत ही नी सरसों काट के, तोन्हन के पानी दाना देहले के बजाय झगड़ा लड़ाई नाथ देइलू। ए बाबा, हमनो खेतवा में 1 बीघा सरसोईया काट के अगोरत अगोरत अब आवे बूढ़ा, तब आवे बूढ़ा, अब आवे बूढ़ा, तब आवे। हमने रहिया वर टुकुर टुकुर निहारत रह गईनी बाबा। पियासी के मारे जब बर्दाश्त नाई भयल, तब भागल घरे आईनी है। और वो न पानी न दाना, बुढ़ंचिया के देख के रुतबा त खुनमे उनमे जरी गयल। त बच्चा लोगन, तोहर लोगन हम्मा बताई दिहे होता, हम लाए के तोहर लोगन के पानी दाना दई गयल होइत। का करी बच्चा लोगन, बुढ़ापा पर के देह बा, इहे अपने जान बनावत बाटी, कहनी बनाई लेब तब अपने पतोहियन के लइके चलब। नीक कइला बच्चा लोगन आई गइला। अरे मोरे रामवा, अरे मोरे दादा हो दादा, ई बुढ़वा निकरल पतोही बस्सा हो मैया, अपने मेहररुआ का दुख तकलीफिया नाई बुढ़वा के लौकत बाय हो मैया। हाय रे मोरे मैया, तीनों पतोहिया आज मोके नरक लोक पहुँचाई देहनी। हाय रे मोरे दादा। ए बूढ़ा, अब मजा आवत बा, चाहे माई बलावा, चाहे दादा बलावा, आज त तुहे केहू नाई बचावा आई। बहुत तू जुलुम, बहुत अत्याचार कै भइलू, आ हमने बहुत तोहरे अत्याचार सह भइनी, अब नाई सहब बूढ़ा तोहरे अत्याचार। हाँ बहिनी लोगन, ई नाई घरा मन का तनकी चूल्ही बर्तन चौका करे भर के बाटिन, अगर हमने खेते बारी चली गईनी, हमने के केतना बड़ा जीव रही, घरो खटी बहरो खटी। तबे हमार बड़की जिज्जी हमने के मालूम पड़ल कि पोलियो मार दिहे बाय, हरदम हमने झुरंठे अस कर रहीला, कहियो नाई मोटाइत। मने तू ही तनकी हमार बड़की जिज्जी अपन देह बनाई लिहे बाटू, आ हमने त जवन पोलियो असन बाटी। अरे दखिनाही, अगर बुढ़ंची की इहे 4-10 दिन चली जाई ने, त तोन्हेन की नाई हमहू बनी जाबे। खटनी के आगे हमने के हड्डी पे मांस नाई चढ़े पावती बाय। कहाँ से हड्डी पे मांस चढ़ पाई हमार दखिनहा जिज्जी? अक्को दाईं गौ से खाए के ना पिए के मिलत, खाली दिन भर खटत खटत दिन वराला। जाए द बच्चा लोगन, जे जवन करी ते भगवान के घर में भरी। तोहर लोगन रहे द पाप करे के, हम बनावत बाटी, तोहर लोगन जा हाथ गोड़ मुँह धोई के आवा, हम तोहर लोगन के खाना निकाल देत हई, खाए लिया। का करी बच्चा लोगन, खेतवा मन का नाई कटावे लायक बाटी, त घरा बनाई के तोहर लोगन के खियाई देबे। बाबा से कुछ सीख बुढ़ंचिया, देखो केतना निक्के बाबा बाटे। रहा द हमारा बाबा, रहा द, तू हटा चूल्ही के से। अब आई गल बाटी, अब हमने एतना कई दिहे बाटा, बनाई खाई लेबे। तू हमारे बाबा बैठा, अब तुहे बनाई के देत बाटी। आज बुढ़ंचिया के पूरा दिन वैसे झुरवाई जाई हमार बड़की जिज्जी, जेतना ही हमन के आधा टाइम ले खेते में झुरवाए बा, एके पूरा दिन झुरवाई जाई। दूसरे का घर का सासु रहती, अपने पतोहिन के हाथे पे ले ली रहती कि हमार पतोहिया एतना खेतवा में जरती मरती खटती बाटिनी, कुली काम करती बाटिनी। आ ई बुढ़ंचिया अपने पतोहिन के कहियो नेकी नाई माने वाली बाय। जाए द बच्चा लोगन काहे अपन मुँह खराब करत बाटा? ई तो जनबे करेला कुल्हिन कैसनी बाय। हाँ बाबा, उ तो जनबे करीला, कड़ाकुल कंटाइन कौआ हकनी बाय, एकदम बर्रा होई जाले, कौवन की नाईं रोरी रमैले। चला भतार काटी लोगन, या तोहार लोगन के दिन बाय, कहियो हमरो दिन लवटी। का करी, जब हमार मरदे बहिनी एन्हन का सुनत बाय, तब काव करी हम। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।